बैठ के। खाए लिया, 5 साल के होई रहे, धीरे धीरे अपने आप खाए सीखो। सी लई जल्दी जल्दी, अबे पाँच छह ठे ब्लाउज और सियाए का है। अब की सी लई, कुछ रुपया इकट्ठा हुए तो सोचित रहन कि पायल टूटी गए, बनवाए लई, नंगे पावन घूमी था। बड़की जिज्जी, अरे, अरे, आ, आ, पिंकी के महतारी बैठो है। आ, कल्लू के माँ, तोहूँ बैठा है। हे बड़की जिज्जी, बैठाओ ना, बहुत काम है घर मा। बस हम दुई जनी देवरानी जेठानी चली आवा, हम कहा लाओ साड़ी दे आई जा, ब्लाउज निखार के माँ का सी दिहा। ई कहीं नहीं आए, बनारसी साड़ी हम दुई जन इनके मनसवा लाए हैं बम्बई से। त छठई साड़ी है, छह ब्लाउज सिए का, तीन इनके साड़ी है छोटका के, तीन हमारी। हले बड़कई जिज्जी देखा तो। हे बच्ची, साड़ी तो बहुत नीकी नीकी सब बनारसी साड़ी आही हो। अउ का बड़के जिज्जी, हमार पंचन के दुई जनन के मनसवा अच्छा खासा कंपनी में यहाँ मैनेजर होई गए हैं, कमात हैं। हाँ, 4-4, 5-5 हजार वाली साड़ी लावत है बनारसी। तुम्हारी पंचन के किस्मत ही बढ़िया छोटका मंझिला। एक हमारी किस्मत देखव कि जौन हम कमाता हन, वहाँ हमार मनसवा लई लियात है, आ जौन हम लिए कोशिश करी तो वहाँ नहीं लई पाई है। आ मनसवा कहूँ कमाते धमाते नहीं ना। हाँ बड़की जिज्जी, यही तो दिक्कत ही है कि तोहार कदर ही नहीं हुआ थी घर मा, कितना कमातू धमातू है, मुदा सबके किस्मत एक जैसी नहीं हुआ थे। ए बड़की जिज्जी, सिलाई का हवे? ए बहिनी, सिलाई वहाँ 200 रुपया जौन है, वहाँ है भाई, और डिजाइन वाले सिलाई है तो 250। डिजाइन वाले सी दिया बड़की जिज्जी, नाप तो जानतू आई है। हाँ, अब डिजाइन वाले सियो 250 ले लिया, ले लिया है, तनी नीक नीक साड़ी फुल बाजू का सी दिया। हे बड़कई जिज्जी, जल्दी सिया कोशिश करियो, काहे कि हमरे नैहरे मूड़न है, त हमहू दुई जन के देवरानी जेठान का जाए के 2-4 रोज पहिले से, आ हुआं रहई कहे 4-5 रोज, तब पहिरा वाढ़ब साड़ी हुए। बहिनी होरी, तुम पंचे टेंशन न लियो, सी दिया भाई फटाफट, बस यह ब्लाउजवा तैयार कर दे, आज एक जनी लिए आई हैं, हाँ, जगन्नाथ की दुलहिन, त उन्हिन के आ रहा है, बस तैयार करके तुम्हार लगा लगाई दुई जनिन का। ठीक है बड़की जिज्जी, चली था फिर। पैसन के टेंशन न लिहे बड़की जिज्जी, खरा खर दिया बे तुरंत, हाँ। नाही बहिनी होरी, पैसन के काहे के टेंशन, जब जब ब्लाउज सियौतू तुम पंचे, उधारी व्यवहारी नहीं करतू भाई, तुरंत दे देतू है। अब का है बड़की जिज्जी, हमार दुई जन के मनसवा अच्छा खासा कमात है, कंपनी मैनेजर हैं, तो अब दिक्कत कौनो तो है नहीं, तो खरा खर दियाते ही न पैसा, काहे खातिर कहू को उधार व्यवहार करी। हाँ बच्ची, सही कहे, जब पैसा हुआ तो मनई दे दिया था, लेकिन गाँवन में यहाँ मनई उधारी व्यवहारी मेहरिया बहुत कर देती हैं, कहीं नहीं आए। 10 ब्लाउज सिए न है भाई, यही महीना में यहाँ पाँचे जनिन के पैसा आ पावा है, बाकी सब उधारी परा है। लेकिन हमरे पंचन के कहीं उधारी नहीं हुआ था बड़की जिज्जी। हाँ बहिनी, वो तो सही आए। चलो अच्छा बड़की जिज्जी, चली था, काम धंधा बहुत है घर में। ला जल्दी जल्दी जगन्नाथ के दुलहिन का कंप्लीट करके फिर ई पंचन के लग्गा लगाई दई। इनहिन पंचन के किस्मत ही बढ़िया है, इतना कमात एक हमरे कही थे कि चले जाओ देसा परदेसा, चले जाओ निखर जाओ, न तो देसे परदेसा जाए, हम जौन कमाई थे वहाँ नहीं बचत। ला, पैसा वैसा मिले कि नहीं? ए जी, अबे पैसा कहाँ मिले? जगन्नाथ भैया का दुलहिन का यहाँ ब्लाउज कंप्लीट कर दई, अब्बे यहीं लिए तो पैसा वैसा दिया है, हमरे लगी एको रुपया नहीं ना। अरे मोटकी, तू झूठ बोल रही का? हमका पता ही नहीं हमरे मोटकी के लगे पैसा है कि नहीं ना। आए, झूठ ही बोल रही मोटकी, हमका सब पता है। पी ले, पी ले, ओ मोरे जानी, पी ले, पी ले, ओ मोरे राजा। अरे मोरी मैया रे मैया, ई देखो दिना में पियई लागी। अरे ला जल्दी पैसा ला, जौन धरे उठाए हुए। हाँ, हमका एक बोतल लावे का है बहिनी, संझा का हमका पार्टी करे का, पार्टी। ई मनसवा तो हमारा जीव बिगवा। एक तो कमात नहीं, जौन हम तिनिक बहुत घर का लोन तेल लकड़ी चलाए रहने, वहाँ ले लिया थी। हमरे लगी एको पैसा नहीं ना, समझ गए? पार्टी सार्टी करे कहिया, पिए कहिया, बिना मतलब के काम बताओ भला, दिन में कऊ पिया था, हैं? अरे कहियो कबार होइगा तो होइगा, रोजे का आदत, रोजे का, हमरे लगे पैसा वैसा नहीं ना। हे मोटकी, ज्यादा तमाशा ना बना, तमाशा घर मा। हमका पिए का पैसा चाही, नहीं हम भगाई दिया, भगाई हियाँ से। हाँ। अरे राम हो राम, अबहिन बच गए, नहीं गिरे ना है। देख लियो कितना ज्यादा पिए हैं कि माँ ढनगे ढनगे जात हैं। अरे काहे नहीं, काहे नहीं ई जौन है कि पियब ई छोड़ देत हैं, ई ठीक लागत है कुली? तो पैसा दिया है कि ना दिया है, बता, नहीं तबहिन मारब शुरू करी। मारे ना, जौन हमरे लगे लियो, 100 रुपया रखे, ले लियो। मारे पीटे ना, घर में तमाशा ना करे, हम बताए दई थे रोज रोज। हमका ई देखो, साड़ी दई गई छोटका मंझिला होरी, हमका ब्लाउज सिए का है। ई देखा, गिरी गिरी पारा थी, इतना पिए हैं कि। अगर छोड़ी हम ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। अगर छोड़ी हम ना दारू के पियाई पिया, पटरी ना खाई पिया ना। अच्छा। रोज रोज पी के आई हवा के हमका गारी आई हो। रोज रोज पी के आई हो आके हमका गारी आई हो। रोज रोज पी के आई हो आके हमका गारी आई हो। कहीं यतने दिन से तोहार सही गारी और मार, यतने दिन से तोहार सही गारी और मार, यतने दिन से तोहार सही गारी और मार। हम रोज रोज गइनी उबियाई पिया, पटरी न खाई पिया हो। ओ हम रोज रोज गइनी उबियाई पिया, पटरी न खाई पिया हो। अगर छोड़बै ना दारू के पियाई पिया, पटरी न खाई पिया हो। हम कही त रोज रोज पी के ना आवा कर, छोड़ दियो। ई सब कुल बात ठीक नहीं। देख लियो, एक ठे हमार बिटिया होई गए हैं, 5 साल का, अबे का स्कूल में एडमिशन करउबे, पढ़ाई लिखाई का खर्चा है, घर चलाई त कौनी तना। अरे चले जाओ, देखा छोटकऊ, मंझिलऊ होरी कमात है बम्बई में, तोहू चले जाओ, आई हुआँ जाके अपन कमाओ, काम करो। आखिर हमारे कमाई से कब तक, कब तक बैठी रही है? जौन कमाई धमाई तो वहाँ तुम जौन है पी पाए के खतम कर दिया था, साग सब्जी लोन तेन का धरी चुराए चुराए तो। हे देखा, ई हमार दादी बने चली, हमार नानी बनी रही। अबहिं दे तोहिका हम बताइत है। पैसा दियात कि नहीं दियात हरामखोर की, और मारी तोहिका। दई थे निखार के लाई थे, मारे ना अब। हे पप्पा, अम्मा के मारे काहे? ये बेटी नी, चुप रहा, नहीं तोहका मारब अबहिं। बस जल्दी से मिल जाए पैसा, जल्दी से जाई एक बोतल और लइके आई, संझा का जुगाड़ होई जाए। लिया कौ ब्लाउजे के सियाई दई गई रहे, काली वही धरे रहे 500 रुपया, हमका छुट्टा कराए के दिहे वा 400 रुपया, 500 ना खर्चा कर दिया। अरे वाह, 500 रुपया में तो 5 दिन का हमार जुगाड़ होइगा। पी ले, पी ले, ओ मोरे जानी, पी ले, पी ले, ओ मोरे राजा। का बताई, मनसवस त हम होई गएन बहुत परेशान। मरतो पिटतो है, कमातो धमात नहीं न। जौन पैसा हम कमातो धमात है न, वहाँ लई लियात है, काव करी हम? कैसे सुधारी दादा? नैहरे में बताई तब तो बेइज्जती है। यहाँ हमार अम्मा बप्पा भैया भौजी कहें कि देखो कहीं बित का दामाद मिला है। काव करी काव ना करी, कुछ समझ में नहीं आवत है। टोला मोहल्ला गाँव गतरी सब हंसत है। काव करी हम, जैसे बताई था अपनिन बेइज्जती होत है। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरी गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरी गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरी गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखरी गए हो। काव करी, काव न करी, हमार तो किस्मत ही फूटी गए। सोचा रहे कि धीरा धीरा अबकी का पैसा बटोरिहैं तो नंगे पाँव घूमित हवे, अपना खातिन जोर बटोर के पायल बनवाए ले आवे। तौन हमरे लगे कहियो पैसा बचती नहीं न। एक छोटकी मंझली हुनका बढ़िया किस्मती है कि देखो बम्बई में कमात छोटका मंझिला होरी, और लाए लाए सब चीज दिया थे बढ़िया। अरे बिटिया, तू काहे रोवतू है? हे अम्मा, बप्पा तुमका मारे नहीं खातिन रोई थे। बप्पा बहुत गंदे हैं। अरे बिटिया, ई तो हमार रोजे काम आए, का करी फिरी? आय, अब तोहू का पाले का पोसे का है बिटिया, अब ई सब देख के रोवा ना करो, ई तो हमारे रोज का काम है, रोज आदत ही पड़ी गई तुम्हारे बप्पा का मारे का, हमार मार खाए का। हे अम्मा, अबकी नानी का फोन आई तो हम बताए दिया बस अब। अरे नहीं बिटिया, ई का कहा तू है? नानी से ना बतायो, नाना से ना बतायो, ठीक है? हाँ, ई सब गंदी बात नहीं बतावा जात है। हाँ, नानी का कहिहैं, का सोचिहैं, आय कहिहैं कि जौन है कि बिटिया का, जौन है कि बप्पा गंदा है, वही ई बित नहीं बतावा जात, तोहार बप्पा ही हुई। नहीं, हम बताए दिया, कह दिया, हमें अम्मा का बप्पा बहुत मारत है। हे भगवान, अम्मा बप्पा कहूँ अम्मा परेशान न होई जाए, हमार बिटिया बताए दिए तो उनका नहीं बताई कि पियत पावत ही, ई बिति घर में करत ही। जब जब फोन आवत है, हंसी खुशी से बात करी तो कहूँ जाहिर नहीं हुए दई थे। सासू अम्मा, चाह बनाए लाई? 5 तो बज गई, बनाए लाई जाए। का है सासू अम्मा, बड़े चिंता में लगत है? का करी चिंता में, यहाँ कई रोज से हमरे मोटकी बिटिया का फोन नहीं लागत है। अब जौन है कि बातों नहीं भई, तौन बड़ा टेंशन में जू लागत है, जू नहीं लागी रहा हमारा। अरे त का पता बैटरी वाटरी ना हुए उनके काहे में, यहाँ का पता नेटवर्क बिजी हुए, खराबो होई सकत फोन। अरे त दमादो बाबू वाले में फोन नहीं लागत है, बिटिया वाले में नहीं लागत, हमरे बड़ी टेंशन है। का जानी त हुआँ सब ठीक है कि नहीं ठीक है। जब तक दिन भरी में एक दई बात नहीं हुआ त बिटिया से हमरे खाना पानी दाना हजम नहीं हुआ था। अच्छा रही जा सासू अम्मा, टेंशन न लिए, देखा हम लगाए के देखी थे फोन। हेलो। हेलो। अरे बिटिया, पिंकी बिटिया, का अम्मा कहाँ है? अम्मा आई बोलतू का? हाँ बिटिया, तोहरी माई बोलित है, अम्मा कहाँ है? ए माई, अम्मा बहुत रोवती हैं, बप्पा बहुत मारिन अम्मा कइहाँ, अम्मा खटिया में पौड़ी रोवती हैं। का कहे पिंकी बिटिया? ए माई, हम चोराए के फोन लइके बात करी थे। अम्मा कहिन कि नानी से, माई से, मामा से, नाना से न बताया। का भवा दुलहिन, हमसे बात कराई दे बिटिया, आए का फोने पर? नहीं, नहीं सासू अम्मा, पिंकी बिटिया आही। अच्छा बिटिया, हम फोन रखी थे, अब बाद में बात करब। का भवा दुलहिन, हमार जिउ बड़ा घबरात है, सब ठीक ठाक तो है? नहीं कुछ ठीक है सासू अम्मा, जौन है नंदोई जी नंदरानी का बहुत मारिन है, तो जौन है कि वे खटिया पहुड़े रोती हैं, पिंकी बिटिया चोराए के बात करत है। हम कहित रहेन हमार जिउ घबरात, हमार जिउ घबरात, कुछ तो गड़बड़ है, मैं बिटिया से कई रोजन से बात नहीं हुई रही। ए सासू अम्मा, काहे का मारिन होइहैं नंदोई जी? हमारे बिटिया कहियो आपन परेशानी नैहरे में नहीं बतावत है, लेकिन हम जहाँ तक का सुनेन कि बहुत पियत हमार दमाद, लेकिन अपनी बिटिया के मुँह से हम आज तक का नहीं सुनेन। का हो, नंदोई जी पियत हैं? हम तो आज जाना है सासू अम्मा। हाँ, पियत तो हब्बे हैं, लेकिन हमारी बिटिया अपने मुँहे से कब्बो, कब्बो ना जौन है कि बताइस, उ तो आरी बगल टोला मोहल्ला वालिन से जाना हवै कि पियत ही। अब आज जानी गएन कि केतना पियत ही, पी पाए के मारिन होइहैं हमारी बिटिया का। अरे हैजा गड़ऊ कमात धमाती है नहीं ना हमारी बिटिया, जौन सिलाई मशीन में काम करके कमात है, वही से पियत पावत ही, वही में लड़ाई दंगा करिन होइहैं। ई तो सासू अम्मा बहुत गलत है। एक तो कमात धमात नहीं, ऊपर से जौन नंदरानी हमार कमात धमात ही, वहू मइहाँ लइके पी पाई ले आती, मरतो पीटतो हैं। ई तो बहुत गलत है सासू अम्मा। हे सासू अम्मा, इनका सबक सिखावे का चाही। सही कहे दुलहिन, सबक तो सिखावे के चाही, रोए धोए से ना काम चली। चल चली इनके घरे, घरे चल के हुएँ सब कहानी समझ में आई। हमारी बिटिया तो कहीं बताई ना। बतावा तो भला नंदरानी अउती जाती हमसे इतना पटरी खात हैं, सब चीज तो बतौती हैं। बताओ, ई नहीं बताइन कि ऐसे ऐसे करत ही। चलो इनका हम सबक सिखाई चले। ई कौने वहाँ है कि एक तो कमात धमात नहीं, एक ठई बिटिया बता 5-6 साल के होई रही हैं, हैं? आ जौन हमार नंद बिचारी कमात धमात घर का खर्चा चलावत, वह लइ लइ उड़ावत ही, पी पाए मइहाँ। अरे सही इस्तेमाल करे, सही काम करे, कौनो बिजनेस धंधा कर लिए वही पैसन से, तब्बो कहा जाए चलो ठीक है, हैं? बताओ पी पाए के पैसा जौन कमात वह बर्बाद कर दिया थी। सही कहे हमारी बिटिया बहुत सहत होई, बतावत नहीं कहीं कुछ। हैजा गड़ऊ इतना मारिन कि हमारे उठे के मन नहीं करत, हिम्मत। अब बतावा भला, छोटकी मंझली उनके ब्लाउज धरे नहीं सी पावा है, हाथ गोड़ा हमारी काम नहीं करत है। अम्मा से बताई दी ना, हमारी माई आई तो सब ठीक होई जाई, जौन हमारे बप्पा हमारी अम्मा का मारत ही। हे अम्मा ना रो। का करी बिटिया, हमारी किस्मत खराब है, हमारे साथे तोहरी किस्मत खराब है। एक का पैसा नहीं बचे, जौन जौन कमाएन धमाएन वह लइ लिहिन। आज तोहरे बाप 500 के नोट दीना रहे कि छुट्टा कराए के हमका दइ दिहो, अब जौन है वह सब धर लिहिन। का खटिया बैठी रोए रही आई? अबे तोहार यहाँ तो पर और टूरे के परी का? खाना दाना को बनाई? हे जी, अब हमार हिम्मत नहीं परत उठे खाना वाना बनावे का। जाओ बनाओ जाए, बनाए के बिटिया खवाओ, तुम खाओ। मारे हमार पाँव हाथ सब गोड़ मार सूझे परे, हमार पिरात ही। काहे कई भी त मारत पीटत, जौन तिनिक बहुत कमाई धमाई तो वाव बंद होइ जाई, हाथ पाँव न काम करिए तो। कसक हम सिलाई मशीन पर काम करब, तुम तो कुछ करत नहीं, कमात धमात नहीं न। कई द्यासा परद्यासा निखरी जाओ सबके साथे, तो हुआँ नहीं जात। तो हमसे बताइए, हम कहाँ जाई, कहाँ ना जाई, कमाई कि ना कमाई, खेती पाती जौन है, दाल रोटी चलता रही, कौन जरूरत देसा परदेसा जाए का? पैसा वैसा आई हुए तो हमका दई दे, 100 रुपया का हमका जरूरत है। देखो जी, 500 रुपया तुमका दीना रहा है भाई, परह न रहो, वही में से हम कहा रहे कि 400 रुपया हमका लौटारी के दियो, अब दियो नहीं ना हमका लौटारी के रुपया। अब का जानी का कर डारे, सब पी पाई खत्म कर दियो। अब हमारे लगी एको पैसा नहीं, एको रुपया नहीं ना। तोरे पर्स में एको पैसा नहीं ना बहिन, हम देखित जाए। चाबी ला, चाबी ला अपने बक्सवा का। लई लिया चाबी, हमारे लगे एको पैसा नहीं ना हमारे पर्स में है। हम कुछ बाहर से खाए जैसा समोसा मोसा, हमरे भूख लागे। अरे तोर फर्ज ना है कि मनसवा भूखा परा, लाओ खाना पीना बनाई? का फर्ज आए? मारी टूरी के डरिया तुम हमका, हाथ पाए हमार सूझे हैं। बतावा तो तोहार फर्ज ना है, आए? तोहरा फर्ज ना है कमाए धमाए के, एक ठे बिटिया होई गए, जिम्मेदारी संभारे कहिया, आए? 5 साल, 6 साल के होई रही है, हैं? अरे कुछ दिन बाद, कुछ साल बाद, 15-20 साल बाद शादी बियाह के होई जाई हमारे बिटिया, हैं? अब इन्हन से ना जोर बटोर के धरी हो, जिम्मेदारी ना समझिए तो शादी बियाह कैसे निपटी हो? सब होई जाई शादी बियाह, कैसे ना होई जाई शादी बियाह? शादी बियाह के तो इका टेंशन लिए के जरूरत नहीं ना। कैसे होई जाई शादी बियाह? ई तो सोचा पहले, बिटिया जाती आए, हाँ, धीरे धीरे मनई इकट्ठा करत, कमात धमात, पढ़ावत लिखावत ही। आ तुम तो जौन हम कमाई तो वहाँ लई लिया तो का करी? तुमका रोज समझाई, देख लिया छोटकऊ होरी, बड़का मंझिलऊ होरी, कितने अच्छे से अपन घर परिवार फैमिली का जिम्मेदारी समझत फैमिली चलावत ही। प्राइवेट स्कूलन में यहाँ छोटकऊ का लड़िकवा पढ़त, मंझिलऊ का बिटिया पढ़त, कितने अच्छे से पढ़त लिखत ही। हमार बिटिया का भविष्य बर्बाद होइ जाई तुम्हरे चक्कर में, ये भी जौन रोज करत हो। देख, हमका ई सब दुनिया का पंचायत नहीं सुनै का है, ठीक है? पैसा दइ दे, नहीं तो आज से तोहार सिलाई मशीने पर का बैठब उठब बंद कर द्याब। ई जौन सिलाई काम करत, यह हम बंद कर द्याब, ठीक है? हमरे कहे म चलिए तो हमरे कहे म, अपने मन मर्जी कहे तो कूटी जइहैं। और तोहार शादी बियाह होइगा अपने मन मर्जी के थोड़े, जौन पैसा कमइहे धमइहे वो सब हमार है, हमार हिस्सा हक है। अरे मानित कि हमार कमाई मइहाँ तोहरो हक है, तोहरी कमाई में हमारो हक है, लेकिन ई भी थोड़ी करा जात है। हम धीरे धीरे पैसा जोड़ित रहेन, आज कई महीना से घूमित नंगे पावन, दुनिया का देखित सब मेहरिया टोला मोहल्ला के सब चांदी का पायल मोटे मोटे पहिन के घूमती हैं। और यही ठाई इतना कमाए धमाए वाली हन हम, तौन हम नंगे पावन घूमित। और जौनी मेहरिया नहीं कमाती धमाती, कितना अच्छे से पहिरती ओढ़ती है, और चांदी सोना सब कुछ। हम चाही तो काव काव ना बनवाए लई, लेकिन तुम्हरे मारे बचई तो जौन कमाई धमाई सब लइके उड़ाए डारत हो। अच्छा, एक बात बता, पैसा दिया है कि ना दिया है? नहीं तो फिर हम दूसर उपाय करी। अबहिन हम सिलाई मशीन वशीन लइके फोड़ फाड़े डारी पटक के, अगर ना दिया है पैसा तो ठीक है। हाँ, ना रही बांस ना बाजी बांसुरी। अरे तोहरे हाथ पाँव जोड़ित है, ई बीत ना करे, मशीन वशीन ना टूरे। अरे भैया हमरे दीन ना सिलाई मशीन, वही से हमार रोजी रोटी चलत है। वहू के टूर के बैठी जाइए तो ना तुम कमात हो ना हम कमाए पउबे, तो घर कैसे चली आए? बिटिया हमारी इतनी बड़ी होइ गई, यहू पढ़ावे लिखावे का, आगे का सोचे का है। तो ऐसे न मनिहैं, पैसा दिए नहीं रही। हे भगवान, हम काव करी अपने मनसवा से, बहुत उबियाए गए दादा, हम काव करी काव ना करी। सोचित नैहरे का फोन लगाई, लेकिन सोचित अब का सुधरी जाए, अब का सुधरी जाए, काहे का बेइज्जती होए, काहे का हमार बदनामी होए। आखिर हमार मनई आई, आज का बदनामी होइ जाए तो काल का कौन इज्जत रही इनका हमरे घर मा जइहैं तो। काव करी काव ना करी हम। अरे दैया दैया, ई तो सही में सिलाई मशीन उठाए के लाए आए। ई बीत ना करे, हमार मशीन वशीन फोड़ ना, नहीं तो हम कैसे ब्लाउज सीबे, कैसे कमाब धमाब? तोरे हाथ जोड़ित है। अरे दादा दादा, हम पावन से उठाई नहीं पाइत है। हाँ, हमारी पाँव हमारी सूजी है, कैसे उठी हम, कैसे चली, कैसे हम छोड़ाई, बहुत मजबूर है ना आज। अबहिन देखा, एका हम फोरे फारे डारी त ना रही बांस ना बाजी बांसुरी। कमाए धमाए लिहो, जब कमाए धमाए के हमका रुपया पैसा नहीं दिए तो का होई मशीन? नाहीं, ऐसा ना करे, तुम्हरे हाथ जोड़ी, तुम्हरे गोड़न गिरे तो ऐसा ना करे। लई देख, यही मशीन से हमार रोजी रोटी चलत, तोहू कहिया खवाई पियाई तो बैठाई के खर्चा चलत अपने घर का। सोचो कुछ, नानका बिटिया, एके बारे में सोचो, एके भविष्य के बारे में सोचो। हम तुम्हरे हाथ जोड़ित जी, हमारे सिलाई मशीन ना फोड़ो। ये हमार माई आई गई। अरे भगवान, ई हमार भौजी, हमारी अम्मा कहाँ से आई गई? हे भगवान, जौन हमार रही खोई इज्जत रही, चली गई, सब मिट्टी में मिली गई। अब हमारी भौजाई इनका छोड़ी ना। छाड़िस ना पतोहिया दुलहिन, अरे हमारे बिटिया के इतना सताए रहे, हैं? मार, मार एका मार। हमार दामाद के नाम पर कलंक है, कलंक। बतावा तो बिटिया, हमारी खटिया बैठी, हाथ पाँव के देखो कितना सूझे हैं, फूले, हमारी टूरी के डाल दीहिनी। अरे सरहज, ई का करतू है? हम तोहारे नंदवाई आही ना, हमका ई बीती न मारो। कौन सरहज के सरहज? जा हमारी नंद का सतैया तुमका हम छाड़ा। बिटिया, ए बिटिया। अरे अम्मा, तुम पंचे भौजी हियाँ कैसे आई गई, को बतावा तुमका पंचन का। हे बिटिया, पिंकी बिटिया सब कुछ बताइस फोने पर, यहाँ जही तुम खटिया में पहुड़ी रही हो त। देखो हमारी बिटिया के हाथ पाँव मारी कितना फूले हैं, उठे नहीं पाए रही हैं। ई देखो इतना अत्याचार सहतु रही बिटिया तो बताए नहीं सकतु रही, नैहर परार थोड़े होई गवा है। अरे अम्मा, का बताई त जौन है कि कौन हुआ मेहरिया मनसा में लड़ाई तो होता ही है, हुई है, गलती होई गई हमसे तो मार दीहिन तिनी को, और जौन है कुछ नहीं। बस करो बिटिया, बस झूठ न बोलो, कितना छुपाई है हमसे। हमसे पिंकी बिटिया सब कुछ बताइस कि कितना मारिन है बप्पा हमारी अम्मा का। हैं? दामाद बाबू पियत है, ई आज तक का बात तुम्हरे मुँह से हम कब्बो नहीं सुना। तुम तो अपने घर का इज्जत बचावतु, लेकिन इज्जत बचावत बचावत, हैं, अपने आप का का बचाए पाई है? इतना ना सहन करे के चाहिए कि जौन है कि एकदम इंसान टूटी जाए, सहन करत करत कुछ ना बचे तोहरे लगे। अब बस अपन कपड़ा लत्ता पैक करो, चलो, यही बीत के जुर्म सही के ई घर मा नहीं रहाई का। नाही अम्मा, ई का कहत है? हमार एक ठे बिटिया है, हमार मनई है, घर दुआर है, तिनिक बहुत जौन है खेती पाती, हम छाड़ के कहाँ का जाबे? आ छाड़ के चली जाबे तो यहाँ सब बर्बाद होइ जाए। होइ जाए दिया बिटिया, बर्बाद होइ जाए दिया। हमारी बिटिया के हाथे में हुनर है, हुनर, कमाई खाई लिया हमारे लगे रही के। हाँ, टेंशन न लिया, चलो हमारे लगे। अरे, ई बीत का जुर्म सहइ से तो अच्छा है अपने नैहरे में रहो, यही काम करो और कमाओ खाओ, लेकिन सुखी से दुई रोटी खाओ। हे अम्मा, उनसे कह दिए भौजी से न मारे, देखो मारत मारत लइके दुआरे का चली गई। अच्छा बिटिया, रोज तुमका मारत है दमाद, आय? तब तो केहू छुड़ावे बचावे नहीं आवत है। हे नंदा रानी, तुमका कहू का सुने की जरूरत नहीं है, इतना जुर्म सहे की जरूरत नहीं है। बैग पैक करो, चलो तुमका लइके हम चलबै, ठीक है? ऐसे छाड़ के ना जाबै। पिंकी बिटिया आज ना बताउते तो हमका पता ही ना चलता है कुछ। हे अम्मा, चलो, चलो नानी के लगे, हमहू न रहबै गंदे बप्पा के लगे। हाँ, बप्पा बहुत गंदे हैं। कहाँ रखी बैग वैग, हम ले आई जाए। कपड़ा लत्ता हम पैक करके ले आई, थरगनी पर के साड़ी उतारी के। नहीं अम्मा, चाहे जौन होइ जाए, हम जाब ना। ई घर दुआर छोड़ के, अपन मनसवा छोड़ के कैसे हम चली जाए? कौनो बात नहीं, धीरे धीरे सुधरिन जइहैं। अरे बिटिया, एक बार बात मान ले हमारी। हाँ, ज्यादा मोह ममता में ना पर, ठीक है? एक बार बात मान ले। आ जब ई दमाद अपने हाथे ठोकिहैं खइहैं, जब कोई इनका पूछी न टोला मोहल्ला वाला, ई बीत के रेन केन है जौन अपने हाथे ठोकिहैं खइहैं, तोर याद आई तो खुदे तोहसे माफी मांगिहैं, सुधर जइहैं। हे नंदा रानी, कहू का सुने के जरूरत नहीं। देखो, हम बैग पैक करके ले आन, उठो, चलो हियाँ से। लेकिन हम न उठ पाउबै, हम चले नहीं पाइत, एमे हाथ पाँव सूझे हैं। तो चलो, हम गोदी में उठाए के लई चलबै, लेकिन लई चलबै तुमका हियाँ से। टेम्पू दुआरे खड़ा, चलो, हियाँ नहीं रहे का। अबे नंदोई जी का समझ में आई जाई खुदई, बनौतू खवौतू, कमाए के देतू है, सब पूरा घर दुआर चलाए रही है। इतना अच्छा कमासुत मेहरिया पाइन है, काम करता मेहरिया पाइन, तो कौनो कदरी नहीं ना। ए पिंकी बगा महतारी, तोय चली जइहे तो हम कैसे रहबे तोहरे बिना? हियाँ से जाए कौनो जरूरत ही नहीं ना। ऐसा कैसे नहीं जरूरत है? लागत और मार खवासे नंदोई जी, हैं? कैसे नहीं जरूरत? तोहार जुलुम सहै खातिन हियाँ रहे, तुमका कमाए के लिलावे खातिन हियाँ रहे, हैं? तुमका रोटी बनाए के दिए खातिन हियाँ रहे हमार नंद। अब हमार नंद हमरे घर मा रही, तुम ठोको, बनाओ, खाओ, चाहे जौन, चाहे जस रहो अब। हाँ दामाद बाबू, बस बहुत होई गवा है, बहुत हमारी बिटिया तुम्हारे लगे रह ली, सही ली जुरम, लेकिन अब ना सही। हे नंदा रानी, सोचा विचारो ना, चलो उठा, हम उठा के लई चली। हाँ, नानी के लई चला, हमार अम्मा हुए रही। अरे, पिंकी बगा महतारी चली गए, अब हमका रोटी दाना को बनाई के दई। चली धीरे धीरे देखी कौनो रसोइया मा आटा फाटा परा होई, त बनाई के खाई, बहुत जोरन से हमरे भूख लागी। अब हमरे समझ में आवत दादा, रहत भए हम कदर न कर पाएन, अब चली गए तब, हाँ, हमका तो पैसा कौड़ी को दई, को बनाई खवाई, को घर के काम धंधा करी, खेते का काम तो संभाल लई तरन, घर के काम को करी, सिलाई मशीन लइके चली गए, हुआं यह करी, हुआं खाई। एके हाथे में गुन दिहे भगवान, हमरे हाथे में तो वह गुन नहीं न। अरे, इतनी भली हमारी मेहरिया कदर न करी पायन, अब हमरे समझ में आवत है दादा। पता नहीं खाना पीना बनाइन हुए, खाइन हुए, कस हुए, कस न हुए, हमरे तो मारी बड़ी टेंशन होत है। वाह री नंदा रानी, नंदोई जी तुमका इतना मारत पीटत, कही भी तुम्हारे साथे दुर्व्यवहार करत ही, आए तुम तबहिना उनके जौन है पीछे अबहिना परी है, आए? जब तक उनका अपनी गलती का एहसास ना होई जाए, जब तक खुदे लिए नहीं है, जब तक तुमका ई घर से जाए के नहीं, चाहे सारी जिंदगी रहे हियाँ। ई ना सोचे के परार घर आए, हाँ, ला हम मंगिया मंगिया के तेल लगाए दई। भौजी हुए तो ही बीत के भौजी हुए, नंद का समझे वाली, सियावो कर रही, हमका समझी रही। हे बिटिया। का आए अम्मा? टेंशन काहे ले आथी? अरे तोहिका जिंदगी भरे कहिया मइके में राखे खातिर नहीं लावा गा, गलती का एहसास दिलावे खातिर। हाँ, जब तक मनई रहत, जब तक मनई वही के कदर नहीं जानत है, और जब मनई थोड़ा दूर हटि जात, तब्बे मनई वही के कदर जानत है। हमार मकसद ई नहीं कि तोहार घर से हम अलग कर रहन मेहरिया मनसवन का, का हमार नहीं लागे कि हमार बिटिया का घर रसई बसई। बस यही की खातिर लावा है कि थोड़ा दूरी दूरी रहिया कुछ दिन, तो उन्हों का अपनी गलती का एहसास होई, दामाद बाबू का यहाँ। अब बताओ, कमाए के दे रही, सब कुछ करी रही है उनकी खातिर, आए, खानो बनाए के दे रही, कमाए धमाए के दे रही, तबहिना उनका तोहार इज्जत ही नहीं न, आए, तोहार कदर नहीं न। अब जब तक ठोंके, खाए, बनावे, कमाए के लावे, तब उनका अपनी गलती का एहसास होई, तब वही सुधरी हैं। अब आखिर अब चली आई, अब को उनका रोज पैसा दई आए? रोज कहतू कि हम सारे पैसा दई देते रहन, सब लई लियात रहे मार पीट के। अब को दई? अब तो कमाई है ना तो कमाई है। अरे कम से कम 2-4-6 महीना हियाँ रहा तो सुधर जाई हैं। आ नहीं तुमहिन हियाँ सब करे रही हो, उनके सब खर्चा पूर करे रही हो, तो वे काहे का कमाए जाई हैं? आए, मरिहो पिटी हैं, आ तुमका जौन है कि बेइज्जत करी हैं, ऊपर से जौन है कि कमाई है धमाई है ना, थोड़ा अब उनका जौन है कि अलग रहाई दियो। ए नंदा रानी, हमारा मकसद यह नहीं कि तुम हमेशा हियाँ रहो। हाँ, बस थोड़ा नंदोई जी का अपनी गलती का एहसास तो हुए, कमाए धमाए लागे, खुदे आने आवे तब्बे जाए का, तब्बे पठौबे पंचे, नहीं तो ना पठौबे। अब टेंशन ना लिया ज्यादा, ठीक है, बिना मतलब कहीं है। हाँ, तुमका घर से दूरी थोड़े करे ना, अपने घर में तो आई है। हे भगवान, आज एको पैसा नहीं घर मा कि हम भला जौन है कि तेल ले आई, मसाला ले आई, घर मा तेल मसाला सब चुकी गवा है। अब काव बनाई, कैसे बनाई खाई, जौन रहा सब खाए बनाई ली ना इतने दिन से, पैसा एको जेबे में नहीं हमारे। अरे हमार दुलहिन रहत रही तो कम से कम घर का खर्चा तो थामे रही है। हमहू का रोज एक बोतल पिए का मिल जात रहा। अरे पिए के तो बड़ी दूर के बात, घर मा खाने बनावे के रुपया खर्चा नहीं न, अब काव करी हम। देखी कहू से उधार व्यवहार मांगी, का पता मिल जाए। देखी भला छोटकौना मंझिलौना होरी भ्याजा करत बम्बई से, छोटकी मंझिली उनसे मांगी लई। 100 रुपया दई देती तो तिनिक तेल ले आई, त पौआ भरी तिनिक मसाला ले आई, त तब भला खाना बनाई। हाँ अम्मा, जिन रहा। हाँ अम्मा, हर महीना न पठवइहैं त फिर लड़िकन बच्चन के पढ़ाई लिखाई का फीस जात है, घर का खर्चा लागत है। हाँ, 5000 रुपया पठवाइन है। छोटकी के लगे छोटकौना पठवाइस है 5000 रुपया, तो कहि दे 100-200 दइ दिए, नहीं 500 दइ दिए। अच्छा अम्मा, रखी तो अबै बाद में बात करबै, दुआरे केहू आवा है। कहो बड़काऊ, तुम हमरे घरे कैसे टपकि परियो? अरे, कलुआ का महतारी कहित रहन कि 500 रुपया होती तो उधार दइ देती, तिनिक तेल लावे के, तिनिक मसाला लावे के है, घर मा एको पैसा नहीं हमरे। चले जाओ, नहीं जौन चप्पल उठाए के मारब ना कि जिंदगी भर याद करिहो, ठीक है? कब्बो दुआरे हमरे दिखाई न पड़े आज के बाद से। अरे अतनी नीक मेहरिया है तोहारी, हैं? केतना सिलाई मशीन करि करके तोहार घर दुआर चलावत है, तुमका चलावत रही, तोहार खर्चा चलावत रही, वही के नीक मेहरिया के कदर नहीं करे, मार पीट के भगाए दिहो है। बिचारी के महतारी आई, भौजाई लइके चली गई है, इतना मारे पीटे है, आए हमरे घरे उधार व्यवहार पैसा मांगे, दोबारा दिखाई न पड़े, नहीं चप्पल आई देबै हियाँ। जब यही के लगे आन, यही बीती बोली, त मंझली के लगे जाबे त वह कही बीती बोली। अरे दादा दादा, हमारी हिम्मत ही नहीं ना। बतावा त भला, नीक नीक मेहरिया के कदर ना जानिन, हैं? बताओ, बिचारी नैहरे में बैठे मारे पंचन के ब्लाउज तक का नहीं सी पाइस, इतना मारिन पीटिन ही, आई पैसा मांगइ। अब कमाए कमाए के बनावे ठोंके खाए तब समझ में आई इनका मेहरिया के कदर। ये बीत के मनइन का तो उठावे डंडा, आ पीट पाट के धरी दिए, मनई से तो न मनइन भाले हैं। कि हमारे पंचन के कलुआ का बाप हर महीने कितना खर्चा भेजत, कितना घर दुआर चलावे खर्चा भेजत ही। आई बताओ, जौन घर मा खर्चा रहा था वहाँ उठाए के बिल्टी दिया थी। इतना नीक कमासुत मेहरिया मिली, वही के कदर न जानिन। गाड़ी तो निकाल ली ना जाए खातिर पिंकी बा के महतारी लगे, लेकिन हिमा एको पेट्रोल नहीं ना, पैसा उधार व्यवहार को दई नहीं रहा, कैसे हम जाई? हम पिंकी बा के महतारी के लइके आई आनि के, अरे तिनिक बहुत खर्चा चलावत रही, घर दुआर चलावत रही, हम माफी मांगी जाए, वही के बिना हमार जिंदगी अधूरी है। समझ में आइ गवा है, अगर अपन मनई नहीं न, त कऊ न साथ दिए वाला, न त कऊ कमाए खवावे वाला, न त कऊ उधार व्यवहार 1 रुपया दिए वाला। इतनी नीक मेहरिया के हम कदर न करी पाएन दादा। अब हम कैसे जाई तब जाई, गाड़ी में का पेट्रोल नहीं ना। मेहरिया रहत रही त मांग के उड़ा करित रहन पेट्रोल भराए भराए। आज हमका पैदरे नापे के परी रस्ता। हम जाए रहन पैदरे, चाहे जय घंटा पहुँची जाए। आए रहन पिंकी का महतारी तोहरे लगे। अब हमरे समझ में आइ गवा, तोहरे बिना हमार जिंदगी अधूरी है। इतनी अच्छी हमार मेहरिया भगवान दिहिन हमका, हैं, हम कदर न कर पावा अपनी मेहरिया का। तुमहू लया भौजी, साथ में खावा जाए सब जनी। अरे नंदरानी, हम खाए ले आबे, तुम खाओ पहिले, हम खाए ले आबे, अब टेंशन ना लियो। अरे नंदोई जी रहि रहे हैं, आय, न फोन आवा न पाती आवा है, खाए पी रहे हैं, मौज कर रहे हैं। तुम उनके टेंशन ना लियो, खाओ पियो तुम। हाँ बिटिया, दुलहिन सही कहत है, खाओ पियो, उनके टेंशन ना लियो। जब वही तोहार टेंशन नहीं लिहिन, तो तुम काहे का लिए रही हो? खाओ पियो, खाओ पियो नंदरानी, देखा बप्पा वहाँ तोहार ठीक होई गवा है। अब खाओ पियो, अब बढ़िया हष्ट पुष्ट शरीर होई जाए, बड़ी कमजोर होई गई रहा है। का करी भौजी, उनका बिना खवाए लिए हम कहीं खाई त नहीं रहन। आ सोची त कसक खात होइहैं, पैसा कौड़ी घर मा है नहीं न, कमाई धमाई उनके है नहीं न, अनाज पानी जौन रहा वहाँ बेच बिकिन डार सब खतम कर दिहिन होइहैं। आ तेल लोन का, आ जौन है खर्चा पानी का पैसा नहीं न उनके लगे, अब का करिहैं, कसक करिहैं। हे नंदरानी, तब्बे तो उनके समझ में आई तोहारी कदरी। हाँ, तब्बे भी कमाए धमाए कोशिश करिहैं, तब्बे सुधरिहैं। जब पैसा न रही उनके लगे, तो पियब पाउब सब छोड़ दिया है। का करी, उनके बिना हमका एक कौर मुँह में घुसत नहीं, चाहे जही भी तिहाँ आई तो हमारे मनई, हम तो उनका दिल से चाहित है। हे अम्मा, वो देखा बप्पा आए हैं। हे जी, तुम कस हो, ठीक हो? ए पिंकी बा के महतारी, हमका माफ कर दे, हम तोहरे साथे एतना गलत करा, लेकिन तबहिं न तो हमसे हाल चाल पूछी रही। अरे हम तो हाल चाल पूछे लाग के वो मनई हइये नहीं न, तोरे साथे केतना गलत करा, तोरे कदर नहीं कर पावा, हमका माफी दइ दे, माफी लाग के तो हमार सकल सूरत नहीं, लेकिन काव करी। ए जी, पहिले उठो, ई बीते नीचे न झुका, हमरे अच्छा नहीं लागत है। उठो, उठ के बात करो, उठो। हम यही लाग के हन, काव करी? अरे, ला तोहार ग्वाड़ पकड़ के हम माफी मांगी लई। हे नंदोई जी, ग्वाड़ पकड़े कौनो जरूरत नहीं, ग्वाड़ पकड़ के माफी मांगे से थोड़े काम चली। ई बताओ पहिले, काव करे आए भाई? आए न अपनी दुलहिन का आने हम। हाँ, जौने आनि के लइके जाओ, काल से हमारी नंदरानी फिर जौन है कमाए धमाए तो फिर बैठ के तुम ऐसा बाजी करो, और जौन है कि अपन पियो पावो, वही का मारो पीटो, ये खातिर नहीं आयो है। आय? काम न चला है हमरे नंदरानी के बगैर, तब न आयो है। पैसा कौड़ी घर में न रहे हुए खर्चा पानी खातिर, तब न आयो है। नहीं तो चाहे तुम हियाँ शकल न देखाओ तो पैसा कौड़ी होती तो। सही तो कहत हमारी पतोहिया, पैसा कौड़ी न रहि गए हुए हैं तब आए हैं कि चले हमारी बिटिया कमाए खवावे चले इनका। नाही सासू अम्मा, अब हम आज से वादा करित है, हम जाए रहन परदेस, हम जाए रहन, जाए के हुआँ कमाब, कमाए खर्चा पानी पठउबे, आ खर्चा पानी पठउबे, इनका कौनो जरूरत नहीं न काम करे का। सिलाई मशीन वशीन हियाँ धर लियो, काम न करिहैं, काम अब हम करबे। बस इनसे माफी मांगे आयन है, इनका लई जाए आयन है कि घर मा हमरे रहे चले, घर दुआर संभारे, हम कमाए खवाउब। तो हमरी बात कान खोल के सुन लिया दमाद बाबू, ऐसे तो ना जाई हमार बिटिया। कौन विश्वास कि तुम हियाँ से लइके जाओ तो फिर हमरी बिटिया से काम करवाओ? पहिले जाओ, एक महीना रह के दिल्ली बम्बई में, यहाँ तनख्वाह पठाओ, खर्चा पठाओ, तब हम जानब कि हाँ, तुम यही लायक के होई गए हो, कमाए धमाए लायक के। सही कहे सासू अम्मा, ऐसे नंद का ना पठउबे, पहिले जाए कमाए धमाए। ऐसे का पता हियाँ से लइके जाए हमारे नंद का यहाँ, अपना दिल्ली बम्बई जाबे न करे, हुएँ बैठ रहे, घरहिन में घुसे रहे, हमारे नंद कमाए के दिए। ठीक है, तुम्हार लोगन का यह मंजूर है तो हम जाए रहेन, यही लग्गेन हम जाए रहेन। आ तैयारी बनाओ, हम जाब एक महीना बाद, जब तनख्वाह मिली तब हम अपने दुलहिन का लौट के अउबे आने। हे जी, हमका तुम्हारे ऊपर विश्वास है, पूरा भरोसा है। नंद रानी, खबरदार, रोए के कोशिश न करियो, अगर आज तुम ढीली पड़ गई तो फिर ई कबो न सुधरे वाले। बिटिया, थोड़ा अपने आप का कंट्रोल करो, इमोशनल कंट्रोल करो। इनका जाए दियो, कमाए दियो, अपने हाथ पैरन पर खड़े होए दियो, तब इनके समझ में आई, तब तोहार घर दुआर लड़िका बच्चा सुधरिहैं संवरिहैं। नहीं जिंदगी भर तोहिन कमाए खवावत रह जइहैं, यही तना अत्याचार सहत रह जइहैं। नाही अम्मा, सासू अम्मा, सरहज जी, हम वादा करी था, अपनी दुलहिनी से वादा करी था, हम जरूर कमाए के पठउबे पैसा, हमेशा हमेशा के लिए जौन है काम करबे। अब हम जाए रहेन। देखो, आने आए हैं अम्मा, तुम भौजी ओरी पठाए नहीं ना, अब पता नहीं कसक शहर विदेश का पैसा हुआँ कसक ना हुआँ, कसक जइहैं, कसक ना जइहैं। अरे नंदरानी, थोड़ा कठोर बने के परत है। हम पंचे चाहित बिटिया तोहार घर दुआर अच्छे सुधर संवर जाए, आई दमाद बाबू अपने आप का इतना मजबूत कर लिए, काम धंधा करके अपने हाथे पैरे पर खड़े होइ जाए, हाँ, कि तुमका समझें, कमइहें तबहिन तोहरी कदर करिहें, तोहरे कमाई के कदर, तोहरे मेहनत के कदर करिहें। हम ई थोड़े कही कि तुमहूँ ना करो काम, वही हुआँ कमाए, तुम हियाँ अपन कमाओ, सिलाई उलाई मशीन में काम करतू है, तबहिने वो तोहरी कमाई की इज्जत करिहें, जब ई दुइ पैसा मेहनत से कमइहें तो। हाँ, थोड़ा कठोर दिल करे के परत है, थोड़ा कुछ पावे के लिए बिटिया, कठोर दिल, कठोर रहो थोड़ी दिन, वही के बाद फिर सब कुछ ठीक होइ जाए, रहे जाए अपने घर परिवार के साथे। देखे बहिनी होरी, बहुत औरतन के साथे ई भी तो जुर्म होत है, कमाती हैं तो उनके कदर ही नहीं उनके पति करत है, मनई करत ही। जौन है कि तो ई भी कठोर दिल बने के परत है, का हमरे साथे हमार भौजी, हमार अम्मा सही करिन कि गलत करिन ही? आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जायो। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।